अरे यार, देखबे न भए, गिर गे, लाग गवा। कहाँ पढ़त रहे यार, भूली गए। अरे ए पढ़क्कड़, इतना दिन पढ़ल, गिर गिर परत हा तू तो। अरे यार, तोहका का बताई, कल पेपर है, कुछ याद ओद हइये नहीं है हमका। आ तो तू पढ़त पढ़त गिर गिर परत हा, इतना ध्यान से पढ़त हा। का करी, देखा त माटी ओटी लग गवा। बैठ जा, बैठ जा। अरे हमहू त पढ़त ही, पर तोरी तरह भैया नाहीं पढ़त ही, तू तो पढ़त पढ़त गिर गिर परत हा तू तो। अरे तो तोहका याद है, तू क्लास में सेकंड आवत है कक्षा में, हम तो उहउ नहीं आइत। हमरे घरे वाले अगर दुई बार फेल होइ गए ही हम, अगर अबकी फेल होइ जाब, तो घरे में घुसे न दीही। बात तो सही कहा था। कहाँ पेपरवा कठिन है, काव कठिन आवत बतावा, सब तो सरले आवत। अरे, टेंशन लेत हा तू। अरे यार, तोहरे बरे नाय कठिन है, पर हमरे बरे बहुत कठिन है। इंग्लिश उंग्लिश कुछ हमका अउबे नहीं करते। हाँ, सही कहा था, तोहरे बरे कठिन है। जेकर पढ़े ना तो खातिर कठिने रहे। हाँ, यही बरे तो याद करत ही कब से, कल पेपर है, आज याद करत ही। हाँ, सही बात है, इतना दिन रेंगत रहे हैं। रेंगत का रहे है, काम करत रहे है। हाँ, दुहे तो कहत ही। आय का का पढ़त रहे इतना देर से? इहे सब याद करत रहे यार, का बताई, देखत हमार लिखे ही। हाँ, सही बात है। पढ़ ले? पढ़ ले का पढ़े, पढ़त रहे त देर से देखत हा, पढ़त पढ़त गिर गिर पड़त रही। हाँ, देख लीन की। यही बरे सोचत ही कि हम बस कोनो टेंशन ना आवे, चिंता ना आवे, हम तो पासे होइ जाबे, जानते ही। उ सही है, तू तो पास होइ जाबा, लेकिन हमार तो टेंशन है। हाँ, तो देखा, पता ना पास होई थी, फेल होई थी। अगर मान ल्या, हम पेपर लिख देही, ठीक है, अच्छे से लिख देही। ओकरे बाद जौन हमार कपिया चेक करिहैं, उ अपने मेहरारू से लड़े रहे। तब? अगर उ लड़े रहे अपने मेहरारू से, तो ओकर दिमाग खराब रहे। उ दिमाग खराब होए के वजह से हमार कपिया गलत कइ देता। बात तो सही कहा था, सारा गुस्सा वही उतार दे। सारा गुस्सा वही उतार दे। मान ले हम लिखे रही पास होए के ताई, उनके मूड खराब रहा, हमका फेल कइ दे। बात तो सही कहा था, इतना लिखे रहबा, अगर फेल कर दिए तो का? अरे यार, चिंता जिन करा, सब किस्मत की बात ही है। जरूरी ना है कि लड़िन की आई है मास्टर। कब हमार किस्मत बदल जाए, कुछ पता नहीं है। अरे, कुछ जिन कर, समझे ना, सब ठीक है, इतना टेंशन जिन ला, पढ़त रहा, देखा होइ जाए सब कुछ, पास होइ जाए आराम से। हाँ यार, ई बरे डरात ही कि ऐसे वैसे कुछ होइ जाए तो का होई? तनी देख के चला कर, तू तो पढ़त पढ़त ऐसे जैसे बहराए बहराए पढ़त, तो गड्ढा गुड्ढी कुछ देखाते नहीं बा। का करी यार, अबे आज सुबेरे से नहाए ना आए ही पढ़े के ताई। तब गंधाते है। का बताई, ऐसे एमू एमू घूम घूम पढ़ते यही यार, और घरे वाले ऊपर से बिगड़त रहत हिन हमका। आए तो जब कल पेपर है तो आज तो तोर पढ़ाई जोरानी है, ओकरे पर हम कहे चली पढ़ ली, नहीं तो का दे जा पेपरवा में। सही बात है यार। ई बार चला, चिंता उंता जिन करा, चला घरे चला। चला तही, लेकिन तू तो अपन पास ओस होइ जाबे। चला घरे चली जा, सब टेंशन छोड़ा, खाए पी के सोवा, ओकरे पेपर में देखा जाए जो। चला अब घरे पढ़बे। हाँ, चल।